आइए आप, आइए, राखी बांधिए। अरे दादा, हम तैयार हैं, लेकिन एक समस्या है। अतने टंडम में राखी कहाँ से आए? रक्षाबंधन। हम एक काम करित हन, हम जाइत हन कोहार के दुकान पे, हम लइके आइत बाटे ना, ये ठकरा रसोई। ए, ए, यार, हम तहार दोस्त होई। हाँ, तू चलबे? हम ना चलबे यार, ये तोरे कठिन परिस्थिति में हमें तो काम आउबे। हाँ, हाँ। हम अपने दोस्त के फर्ज निभाए हन, राखी लइके आवा हन। साले हरामी। का हो सुभाष? हाँ भैया। मतलब तू मनबो ना? का भवा हो? का भवा तू नहीं जानते हो, मार वार खाबे हमरे हाथे का तू? अगर कुछ लेबे हो तो बता दियो। अरे बतिया का भाई, उतना बतौबो, मार न रहता हो यार। तू फोन किहे रहे ओकरे लगे? केकरे लगे हम फोन किहे रहे? तू ना जानते केकरे लगे किहे रहे हो है? शर्मिली लगे फोन किहे रहे हो ना? हम ओकरे लगे काहे करबे यार? और कसके कहत हो तू? तुसे बतावत रही का? हमें सब चीज पता रहत है। कल देखे ना फोन, अरे फोने बतिया जात रही ने, हम जान गए तू ही फोन किहे हो। तू हऊ जलनखोर, तुम्हें बताई, तू हऊ जलनखोर, वो हमें पसंद करत, आज नहीं हम काल ओका फोन करबे। और तुमसे क्या मतलब यार, चाहे हम फोन करी, चाहे बतलाई, चाहे जौन करी। शकल देखो आपन, हमार उनके बात फाइनल हो चुकी बाटे। जबान नहीं खोलती बा ना, वो हमें चाहत बा अंदर अंदर। हमार उनके बात फाइनल हो गई, बीच में वो भैया मार खाबो, हम पहले बता दी था। हाँ तो हमहू चूड़िया नहीं पहिने हैं, हमहू मारब। एकदम मूड हमार खराब बा बहुत। यार मूड जाके उधार सही करो जाने, वहीं हमरे घर आना सही करो। हम कह दिहन। कॉलर पकड़बो तू, ऐसी तैसी हम जवन ऊंचा मारब ना कि फाट जाबो हैं। पक। फाट ना, हम मारब धंस जाबो भुईं मा तू। अबहीं जानते हो नहीं दादा, हमार परदादा लड़ाकू रहे हैं। हमार दादा पहलवान रहे हैं। पहलवान जितना रहे उतना हम जानी थे वहाँ। परदेसी, परदेसी जाना नहीं। और हीरो बन लियो, और हीरो बन लियो। तू काहे परेशान हो यार, वो हमें देखत है। तब देखेन कि का देखत है। हाँ, ओकरे दिल में हम बसित है यार, तू फर्जी परेशान होनी और कैसे मुँह ले हुआ। हे भगवान, का बताई। इधर सुनो, तू ही बताओ, हाँ, ई बताओ, कैसे तुम्हें यह बात के विश्वास है कि वो तुम्हें चाहत है? और हम साबित करी है ना, अगर तो मान जाबो, छोड़ देबो के पीछा। पहले बताओ तो, हम जानी कि तहार सही है, गलतफहमी आई। सही आए, लेकिन मनबो ना। हम अपने दुआरे ज बैठा रहित है, जब उ सबेरे गोबर लेके जाए, हाँ। पूरी रास्ता खाली बाय। हाँ। हम जैसे देखे तैसे तुरंत थूके चट से हमरे आगे। और काल के तुम्हें बताई, खेखारी से, खेखार के थूके से, तो एकर कुछ ना कुछ कारण जरूर है। अब ई बताओ, पूरा चकरटवा खाली बा हियां से लेके हुआं तक, उ जैसे हमें देखत तैसे हमरे मुँह पे थूके के रहत है उ का? नहीं, कुछ बात तो है ना। बस। यही लिए हमारे धन को हमार है, और हमार होई के रहे। इतने बात से तू फूलत हो, हम बताई? तू बता दे, सुन ली। भाई साहब, सावन चल रहा है। हाँ, तब? हर सोमवार जाती है जल चढ़ाने। हाँ। एक बार क्या हुआ, वो जा रही थी, मेरा हाथ लगा, उसका लोटा गिर गया पानी वाला। मेरे पास आई, मुझे देखा, उसने बोला, "देखाए नहीं परत, हैजा कटऊ।" तब? नहीं समझो? नहीं। उसने क्या कहा? हैजा कटऊ कहा, समझो? हाँ। हमका हैजा कटऊ, यू, और I love you. यानी दोनों you, you, मतलब वो हमें I love you कहे चाहत है। अभी यू कहे बाय, फिर धीरे धीरे और आगे आए, और कहीं देख के नहीं चल सकते हो, मतलब जब वो कहूँ आवे जाए तो हम ओका देखी, तो हमें प्यार नहीं करते। आज के बाद कोई रास्ता में ना आयो, बस ये हम कहा चाहित है। झूठ बोलता हो। भाई साहब, सावन में हम झूठ नहीं बोलित। अपना सावन में हम तोरे नस नस से वाकिफ हन यार, वो हमें चाहत है बस, और बहुत जल्दी ओकरे बाप से बतौबे हन और शादी ब्याह करबे हन। देखो, आज के बाद के फैसला कर लियो। हाँ, कर लियो। सिक्का उछालो, अब जेकर किस्मत होए वही ओसे शादी ब्याह करे। रुक जाओ, आज यहू तोहरे मन का भरम दूर हो जाए। सावन चलता है, सावन में हम हारब ना, क्योंकि भोले बाबा की कृपा है हमरे ऊपर। चलो। Head tell. हेड दियो यार। अरे भोले बाबा, बियाहवा कराई दा। भोले शंकर का यही मंजूर है कि हमरे साथे बियाह होए। अब मुँह करिया करो, भर्रा से निकरो, हमें काम करे दियो, बहुत काम है। वैसे हम टेले मंगबे रहन, बस हमरे मन से हेड निकर गवा। अब तो गाँव के नान नान गिरहरे ताना मारे लाग है, जौने गली में निकलो वही गली में। बहुत दिन से तुसे हम कहबे रहन है, और आज अपने दिल के बात हम कह देबे। कहा कि मतलब अब शंकरो भगवान आशीर्वाद दे दे हैं, और जौन विरोधी पार्टी है, वहू से हेड टेल होइ गवा है, टास हम जीत गा हन। तो तोहरे दिल मा काव बाय, आज ओका बता दियो, तब हम यहाँ से जाबे। तू हमसे प्यार करत हूँ, नहीं करती हूँ? दीदी, ओ दीदी, दीदी, ओ दीदी, दीदी, का भा साफ भा? कहूँ जगह ना मिली, वही धनवा में कई के आइत है। का भा? अरे हमका कहूँ जगह ना मिली, वही धनवा में कई के आइत है। अच्छा, अच्छा। साफ बा हमार? हाँ, साफ होइगा है। अच्छा। परदेसी, परदेसी जाना नहीं। मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। परदेसी मेरे यारा, वादा निभाना, मुझे भूल जाना, फिर याद न आना, परदेसी। दादा, हम अकेले रहेन हैं, यही तोहे सबका बलाए के लायन है, अगर दुइ जने होइत मार के पटरा कई दे होइत। अरे यार, तू पता नहीं का ध्यान दिए थे। कहाँ है? मैं जागूंगा, नींद तुम्हें ना आएगी। कहाँ बा, बताओ। चूना है, किंची भाई, चूना। कहाँ पटरा कई दी? यही आ दादा। मार दी, यही आ दादा। आ दादा। रुको। मारी अलग हो जा खोपड़िया। का हो? हाँ, हाँ दादा। यहाँ का करतो? तू। आवा रहन, जात रहन लेटरिन, तो हम डब्बा हेरत रहन, कहूँ मिला नहीं, तो हम बैठ गए 10 मिनट बस। हम तो कुछ दूसरा सुनेन है। कहाँ हो? हाँ दादा। बताओ भैया। पिछवा छोड़ो, पाका भवा दादा। दादा, यही कहीं गयन है हम, और यही ठो ये गंदा गंदा इशारा करत रहे। हैं? ना। तू इशारा करत रहो? नाही दादा, हमार मुँह वैसे बा, इनका देख के हमार मुँह लाग भई, बस ऐसे कौनो बात नहीं। दादा दूर तक गयन है। हाँ। देखत। अरे यार, हम गाँव देश के मैटर बा, ई सब कौनो मतलब ही नहीं, हम गंदा इशारा गाँव घर में करबे? के का लौंडा हो तू? हाँ, पहले बताओ। हाँ, हाँ, हम उनका, हाँ, हाँ। हम का साले, बताओ। हाँ, हाँ, हम ना बताउब। बोला ने, मारा गोड़हरिया टूट जाए अब तोहार। नहीं, बात समझो दादा, एमन तोहरे कौनो एक तो होई, कौनो हम कुछ पूछ लियो, केहू से कौनो दिक्कत नहीं है। एकरे बाप के लगे फोन मिलाओ हो। नंबर बताओ। अरे, वो मोबाइल नहीं चलाते कही था ना आज। नंबर बता, हम मोबाइल लाए हैं। अरे, आज भी कहूँ संदेश भेजे के रहा, चिट्ठी से भेजा थे, कौनो मोबाइल वोबाइल नहीं चलाते। ये पाका भवा है दादा, तू काहे एकदम पिछवारे लाग हो? दादा, लियो डंडवा, मारो सारे खोपड़िया फाट जाए। नहीं, एक काम कर, तुम जाओ हमरे घरे और शाही संदूक में से कट्टा निकाल के लेके आओ। आज बिना मारे पाका भवा है दादा पीछे। बाबू, काव भा? कुछु नाहीं बहिनी, अबहीं कुछु नाहीं भवा बा। जौन होए को तौन अब होए। अरे कुछु भवा नहीं। दूध का दूध, पानी पानी होइ जाए। पूछ लियो दादा, कुछु नहीं। पाका भवा पीछे छोड़ो। का बा भैया? अरे देखा तो सार, हियाँ गंदा गंदा इशारा करत रहा हमरे बिटिया का। नहीं, भवा का हो? अरे जब कुछ होए तब देखा जाए यार। अरे जुग जमाना इतना खराब बाटे, काल का लेके भाग गए तो का करबे हम यहाँ पे? नाक कटा लेबे अपन? ओहो, दादा सुनो। हाँ। जैसे अगर कौनो लड़की लड़का कहूँ बैठा है, बतियात हैं, तो ई जरूरी ना है उनके बीचे में गलते संबंध हुए। जमाना अपडेट होइ गवा बा, कहाँ से कहाँ पहुँच गवा बाटे। अरे, होइ सकत है कि दोनों में भाई बहन के रिश्ता हुए। कुछ पॉजिटिव सोचो। एकर शकल एको पैसा के हमरे नहीं लागत बाटे। हम कहाँ स्मार्ट और कहाँ साला छछूंदरिया। अरे दादा, कहे के मतलब उ नहीं ना, कहे के मतलब ई है कि हो सकत दोनों में अच्छा रिश्ता हुए, भाई बहन के रिश्ता हुए। जरूरी नहीं ना कि लड़की लड़का बतियात है तो काल का भागिन जइहें। का हो, ऐसा बात है? पाका पिरात बा दादा का, छोड़। अरे तोहरे पाका भय बा, हमें पता बा, पहले मेन टॉपिक पे आओ। कहि दियो हाँ, नहीं सब बहुत मरिहैं। यार बचाई लियो यार। तो कह दियो हाँ, बहन भाई रिश्ता है, बस अब हम देख ली ताकि डील के लिए जाओ। यार हम गेदहरन के नाव तक सोच ले हैं यार, कस के हाँ कह दी यार। हम जौन कही थे उतना कहा, कह दियो हाँ, हमारे दोनों जने बहन भाई रिश्ता है, और नहीं तो फिर तोहरे बियाह की डेट से पहले तो तेरही की डेट फिक्स हो जाए। अरे काय दोनों जने खुसुर फुसुर करत हो? ये बताओ, भाई बहन के रिश्ता है तोहरे दोनों जने के बीच में कि ना भाई? ससुर बोल दियो भाई, मौके पर नहीं मारा जाबो। का कहत हो भाई? ई का भाई? अरे मुँह से बोलो, भगवान तोहे आवाज दे हैं कि ना दे हैं? हाँ तो बोलो। अरे कहा तो है दादा, हाँ तो करता है, मूड़ी तो हिलावत है पसेरी भर के। तो बोलो नहीं ससुर, मार दिया हमारे टंगरी टूट जाए तोहार। बोलो बोलो, एकदम पारा चढ़त बा हो। हाँ, हाँ, अब विश्वास है दादा ना? हाँ, जाओ, अब जाओ। हमें एक पैसा का भरोसा नहीं है, उनका बुलाओ। ए, यहाँ भैया, यहाँ आओ, बैठो, बैठो यहाँ। हमारी कहे का मतलब है, दादा के भरोसा नहीं बाटे कि तोहरे दोनों भाई बहन के रिश्ता है। हाँ। अब काव करी, तुहे विश्वास हुए दादा? धई दियो दादा, धई दियो। अरे यार, इनके से छिदुरी के बस का है, धई देबे सही पइहैं। देखो दादा, सब फर्जी बात ना करो, तुम्हें भरोसा नहीं है ना? नहीं। आज कौन दिन है? रक्षाबंधन के दिन है, राखी के दिन आटे। हाँ। तो लाओ उनसे राखी बंधा दो, तब तो भरोसा होए। नहीं। हाँ, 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 हाँ। बैठो, बैठो, चुपाई मार के बताइए। ये ना माना जाए यार। लाठी टान। मार दिया बार तो ए, कपड़ा फूट। शांत रहो, शांत रहो। आइए आप, आइए, राखी बांधिए। अरे दादा, हम तैयार हैं, लेकिन एक समस्या है। अतने टंडम में राखी कहाँ से आए? रक्षाबंधन। हम एक काम करी थन, हम जाई थन कोहार के दुकान पे, हम लेके आई बाटे ना, ये ठकरा रसोई। ए, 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 यार, हम तहार दोस्त होई। हाँ, तू चल बे। हम ना चलबे यार, ये तोरे कठिन परिस्थिति में हमारे तो काम आउबे। हाँ, हाँ। हम अपने दोस्त के फर्ज निभाए हन, राखी लेके आवा हन। साले हरामी, कबो सुखी ना रहबो तू। हाथ आगे कीजिए। बंधा राखी, बंधा। भैया मेरे, बंधाओ राखी, राखी बंधाओ, नहीं मार देबे। राखी के बंधन को निभाना। वैसे दादा एक चीज कहबे कि जैसे अब कहूँ ठीक ठाक लड़का देख के इनके शादी ब्याह कराए दियो। भाई ब्याह त करावा जाए हो, पार सालिए से हम सोचित बाटे, पे विचार करित बाटे, लेकिन कौनो ढंग का लड़का नहीं मिलत बाटे। राखी बंधवा ले साले, छूछा राखी बंधवा जाता हो अपनी बहनी से। पैसा दियो। 70 रुपया। पाका तो रे भाई बना। फूट गया। हाँ, तो 70 रुपया, पहले राखी बंधवाई दियो और ऑपरेशन का पैसा दियो 70 रुपया, 140 रुपया दियो। फूट गया। पैसा हम दे दिया भाई। हाँ। बस आप इनके बियाह के ताकि कोनो सुयोग्य लड़का देखो बढ़िया, जौन कहूँ नौकरी वोकरी करत हुए। हाँ, हाँ, तू सही कहत हो। हे बच्ची, इनके राखी बांधो भैया के, ये बड़ा भाग तरीके है तोरे। कितनी चिंता है तोरे बारे में इनका। अब रहा, रात होइ गवा, हम जाइत हन। नहीं, अरे, बंधा, पहले बंधा, बंधा, राखी बंधा। कौनो बात नहीं, भगवान बड़ी के दिया तुम्हें दे। हम जाई राखी लेके। हाय राखी, तू परेशान ना हो। पैसा नहीं लेहन हम। कौनो बात नहीं है, इनके बियाह तय होइ गए है, बहुत सुयोग लड़का है। वो डेली संझा को हमरे साथे बैठा था ठेका पे। हाँ दादा, हाँ। देखेन रहा है और आज तक हमार पैसा नहीं खर्चा करे दीस। लड़का अच्छा है ना? हाँ। और चाहे जितना पिए रहा, हमेशा अपने सेंस में रहत है। हाँ, देखे न दादा। दादा। हाँ। अरे पूरी संदूक हेर डारेन, हाँ। लेकिन एक्को बंदूक नहीं मिली। अब बंदूक का आवश्यकता नहीं है, पूरी वीडियो the end होइ गए है, ठीक है। और हे ऑडियंस, अगर तुम्हें सबका हमारा वीडियो पसंद आए हो तो हमारे चैनल को सब्सक्राइब करो, लाइक करो और कमेंट करो, ठीक है ना? हाँ दादा। चलो। चलो दादा।